हाँ, मटकनी, देखा हमार बहुरिया झिनकवा कतनी सुंदर सुंदर लागत है। बढ़िया तुमसे सुंदर है, पातर पातर। बढ़िया मजा आ गवा, हमरी बहुरिया तनी सुंदर मिली है। घर मा कऊ तो सुंदर रही, नहीं अबहिन तक का वह रोज उठ भिनसार, उठ भिनसार, वह मटकना मटकना सब शरीर देखा के मिलत रहा। अब कम से कम रोज हमार बहुरिया देखाई सुबेरे सुबेरे पातर पातर बढ़िया। हमका पातर पातर लड़की बहुत पसंद रही। हमार बहुरिया मिल गया, देखा बढ़िया। अब झिनकू के बप्पा, सबके सामने हमरी शरीरिया में आगी न लगाओ आगी, नहीं अबहिन कुछ उल्टा सीधा मुंह से निखरे लागी। हाँ, वह तो कहा मुस्कियाए मुस्कियाए तुमसे लड़ी कि कहू का पता ना चले। नहीं अबहिन हमरे पछाई खड़े हो, एक अगर 2.5 किलो का हाथ मार द्याबे ना तो घुसमुड़िया के चार मुंह माटी खाइयो। हाँ, अबे कहू जानत नहीं कि हमार तुम्हार हियाँ जारी होई गए शुरू लड़ाई। का भवा झिनकू के बप्पा, बोलती बंद होई गए का? बोला, बोला। चलो, यहाँ से बारात कर लिया तो तुमका घर में बताई चले। चलो अच्छा मटकानी, चुपा रहा, हम नहीं बोली तब तोहू ना बोल, नहीं सब कहू जान जाए तो यह कही के देखो जयमलियो में यहाँ लड़ाई करब शुरू कर दिहिन दूनों के दूनों। अब हमार बहुरिया बेटवा है, इन्हों अब सुनिए तो हमार नई नई बहुरिया फिर का कही है? हाँ, तो ये खातिन कही थी कि थोड़ा मुस्कुराए रहो और इनके सामने थोड़ा दांत दिखाए रहो, नहीं तो सोचिहैं कि काहे लड़त हैं। मंझिलई जिज्जी, बहुरीवा तो नीक लागत, सब कुछ तो हमका नीक लागत, मगर यही के चश्मा हमका नहीं नीक लागत। यहू चश्मा निखार द्याते तो और तनी सुन्नरी सुन्नरी लगते। मगर हम तो पहिलन कहित रहन कि हमका चश्मुद्दीनीवा बिटीवा नहीं पसंद है, मगर का करे, अब बड़कऊ बड़कई जिज्जी राजी होई गई, तब हम पंचे का कर सकित भाई, देवरानी जेठानी आहिन। अरे हाँ, वो छोटकी तिनी को मुंह बंद करे रहा, धीरे धीरे बतला, नहीं मोटकई जिज्जी सुनि गई तो हमार पंचन का यक्को करम न रखिहैं। ये जयमलिया मइहाँ सारे करम उतार के सारी नक्शेबाजी बिगाड़ के रख दिया है। एक बात जहाँ कहिहैं सारी नक्शेबाजी फैशन हमार पंचन का ये धरा का धरा रह जाई। तो थोड़ा धीरे धीरे बतला। अब भाई इनके मन पसंद के पतोहू है, हम पंचे का कर सके तो वही माए। हाँ, नहीं तो कहित रहन कि हमरी बहिनी के हुआँ जौन है बिटीवा है, वही साथे करवा दे बियाह, मगर अब चला इन्हें पंचे के मन पसंद भाई, इनके घर में रहे का है, कौन हुआँ का करे हमका सबन का। अरे हमरे पंचन के जमाने मइहाँ जब हमार पंचन के बियाह शादी भये रहे, तब तो हम पंचे कबो मुँहे नहीं खोलेन। जब हमरी अम्मा बारात दुआरे आ गए तो कहिन कि खबरदार बाहर न कहू दिखाई पड़ियो। 3 दिन 4 दिन पहिले से हमार पंचन का घर के बाहर आना जाना बंद। और जब आयन है शादी करके ससुरिया, तो भैया मुँह तो देखबे नहीं भएन, दुल्हा का मुँह देखेन जब वही का खाना परसेन तब। मगर आजकल के जमाना देखो, जयमाले मइहाँ मुँह खोल के खड़ी होई गई एक दूसरे के, सब जने देख ही रहे हैं। आजकल के जमाने दूसर भाई, और बाद मइहाँ घूंघट करिहैं, वैसे फायदा कौन? हाँ, तो छोटका बात तो हइये है, हमारे पंचन के जमाने मइहाँ भाई ये सब चलन रीति रिवाज नहीं रही है। अब रीति रिवाज है तो भाई अब करेन का परी जस रीति रिवाज है। पहिले के जमाने के बात दूसरी रही है। पहिले तुम्हारी तो जब बियाह भवा रहा तो लढ़िया बैल से तुम्हार बारात गए रहा था, अब थोड़े लढ़िया बैल से जाई। आए, अब तो बढ़िया कार लायन अपनी बहुरिया का लई जाए खातिन बिलेरे, हाँ, नई वाली बढ़िया। अब का हुआ लढ़िया बैल से? अउ छोटका कैसे लागत तुमका बेइज्जती करवावे मइहाँ, यही से कही तो चुप्पे मुंह बंद करे खड़ी रहो। देखो मोटका जिज्जी दुल्हनियों के सामने तुम्हार बेइज्जती बढ़िया करी ना कि तुम लढ़िया बैल से आई रहे। क्या चाची जी लढ़िया बैल से आई थी? जब इनकी बारात लढ़िया बैल से गई थी, उसमें बैठ के आई थी बैल से। अरे कोई बात नहीं डॉली, पहले के जमाने में यही चलता था सब ना। अच्छा चलो जयमाल एमाल डालो यार, कि बस खड़े न रहबे? इतनी देर से देख रहे हैं तुमका टुकुर टुकुर, ली है जयमलवा माला हाथे में खड़ी हो। हमरे झिनकू भैया थोड़ा बस करा दुल्हनिया का देखब। अरे हमहू पंचन का चाची, दादी, काकी, अम्मा का यहाँ देख लियो, बुआ का अपने देख लियो, कतना माँ सज संवर के गुठला बच्ची खड़ी हैं, हैं? मारी वही कहिया अपने बहुरिया का द्याखा द्याखा दुल्हनिया कहिया नजर नहीं हटावत हो। चलो डॉली बिटिया भाई, जयमाला वाला डालो, फिर पहिरा दियो हमरे बेटवा कहिया, तो हमार बेटवा तुमका पहिरा दिए, फिर आशीर्वाद दई हम पंचे फिरी। जी नहीं मम्मी, मम्मी जी, मैं जयमाला नहीं पहनाऊंगी। का? काहे बच्ची, जयमाला काहे न पहिनइहो, फिर काहे खातिर खड़ी हो? नहीं मम्मी जी, जब तक मुझे गिफ्ट में कुछ देंगे नहीं झीनू जी, जब तक मैं जयमाला नहीं डालूंगी। लियो, यह अब नई मुसीबत कब से खड़ी होई गई। यह तो हम कहूँ नहीं सुनेन कि गिफ्ट दीन जात तो तब जयमाला पहिनावा जात है। यह कौन रीत या नई चली है? हमारे यहाँ मम्मी जी यही रीत है। हाँ जी समधिन जी, जब तक लड़का गिफ्ट नहीं देगा, जब तक लड़की जयमाल नहीं डालेगी। हमारे यहाँ तो यही रीत है भाई। अरे समधिन जी, ऐसी आगे आओ तई, ऐसी बोला है। हम तो पहली बार यह रीति सुनेन है कि तुम्हरे यहाँ गिपट दीन जात है तबहिने जयमाल डारा जात है। मम्मी जी, गिपट नहीं बोलते हैं, गिफ्ट बोलते हैं, गिफ्ट। पहले नाम तो लेना सीख लीजिए। हाँ, बहुरिया हमार अकल बतावे लागी ना हमरी तरह। अब मोटकनी का आई मजा ना। हाँ, देखा बहुरिया सहूर बता रही कि गिपट नहीं गिफ्ट बोला जात। कराए ली हम मोटकन आपन बेइज्जती। हम कहित रहन कि ज्यादा हुआँ इंग्लिश विंग्लिश ना बोलियो। अरे नाही बहुरिया, हमका थोड़ा आवत है, वो थोड़ा गला आज हमार खराब है। सुबेरे से वहाँ घर में यहाँ जब बारात निकरे लाग तो वह शरबत अरबत पिए का वहाँ रिवाज है, तो वह पीवी ली ना है, तो वह हमार गला थोड़ा जबान लड़बड़ा जात है, बाकी हमका आवत है बहुरिया, ऐसी कौनो बात नहीं। तो चलिए लाइए झीनू जी, कोई गिफ्ट तो दीजिए मुझे। अब बहुरिया हम का कहित रहन त कि वो का कहत गिपट मइहाँ तो सारी सामान लइके आए ना, देखो गहना, जेवर, हार, बेंदी, मांग टीका, आ दसबंद, अउ कमर करधनी, पौजेब, अउ का नाम है ब्यासरी, सब कुछ तो लइके आन। वह तो गिपट तुम्हरी खातिर अतना सोना चांदी लइके आन है, का चाही तुमका, है नहीं तो दुनिया के ढकवासला। अरे नहीं नहीं समधिन जी, हमारे यहाँ रिवाज है, जब तक कोई लड़का गिफ्ट नहीं देता, जब तक लड़की जयमाला नहीं डालती है। वारी समधिन जी, तुम्हरे तो रिवजवा में लागे आग ही है, नहीं तो का जनी कौन कौन नई रीति हियाँ चलत है, रस्म रिवाज। हमरे कइती तो ऐसी कौनो रस्म रिवाज नहीं ना। अच्छा चलो डोली जी, हम बाद में दे देंगे गिफ्ट, ठीक है ना? अभी मैं लाया नहीं, पेंडिंग है, पेंडिंग, ठीक है ना? इकट्ठे ही दे देंगे तुम्हें जब घर चलोगी वहां पे। तो अभी तो डालो यार जयमाल। चलो बेटा, डोली बेटा, डाल दो अब जयमाला। अब इतना नहीं जिद करते हैं, दामाद जी बोल दिए हैं तो देंगे ही बाद में गिफ्ट। लो, मैंने पहना दिया झीनू जी, अब आप भी तो पहनाओ। अरे नहीं नहीं बहुरिया, हमार बेटवा जयमलिया ना डारी अब्बे। क्यों समधिन जी? अरे वो समधिन जी, का है ना कि हमरे कइती रिवाज है कि बिटिया कौनो गिफ्ट दिए तब हमार बेटवा जौन है जयमलिया डारी। तो ठीक है मम्मी, अगर ऐसी बात है तो मैं भी शादी के बाद इनको गिफ्ट दे दूंगी, जो भी कहेंगे, ठीक है ना? अब डाल दे जयमाल। अरे नाही, हमार बहुरिया, हमार दुलहिन, हम त मजाक आए करित रहन। हमरे कइती यही बीत के कौनो रिवाज नहीं है, नहीं तो दुनियन के ढकवासला। डाल दे हमार बेटवा, झिनकुआ, डाल दे, जयमलिया डाल दे। वरमाला का वक्त है देखो आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। वरमाला का देखो वक्त है आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। दो हंसों का मेल है, मधुर मिलन की बात है। हाथों में जयमाल है, धड़कन में कुछ बात है, धड़कन में कुछ बात है।